बिना लड़कन के काम नाई होत है तोहार। अरे, ई का ले आयो तू? कन्नी तू कहे रहे ले आओ, तो कन्नी ले आ हन। अरे, ना आवत रहा। तो हम कैसन पुलिस आए रहे? आए रहे की? हाँ। आ हैं? हाँ, पुलिस आए रहे गौवा में यहाँ। ए, मिस्त्री कहाँ गया? पता नहीं। अरे यार, देख के नहीं धई पावत है। पूछे तो हम तुझे कहाँ रखे थे? हमसे कहाँ पूछे? मनम अपने। मनम अपने। अब सुनो, दो ईंटा लावत हो। हाँ। मालिक आई तो पाँच ईंटा लायो, काम फुर्ती में करो ओकरे सामने। बिल्कुल, बिल्कुल। नहीं, पैसा नहीं मिली, जाओ जल्दी जल्दी लाओ। निये तो कंप्लीट होइ गया है लगभग। हाँ। यार, पानी वानी ना लेके आहो? ए, मतलब तुमका नहीं पता है, कहाँ रहत हो तू? देश दुनिया नहीं देखत हो, लाइट के कटौती इतना चलत है, कहाँ से पानी की व्यवस्था हो पाई? हमरे पास ज्यादा व्यवस्था नहीं है, लेकिन हाँ, गिलास है हमरे पास। अरे लाओ यार, कुछ लाओ, पानी पी, पियास लागे बहुत तेज। हाँ, साला। हेलो। अरे यार, एमे कैसे पीबे हम? पनिये ना है। अरे तो भर के रखे रहे, झोरवा में गिर गवा। का करी तब? ले जा यार, भाग। कहा थे कि नैया होई गवा है? नैया होई गा है। तो ऐसन करो ना कि एका झारो, काहे से टाइम बहुत होइ गया यार, काम चालू करे के है। चलो ठीक है, झार दी तब। हाँ। अटरम खटरम बप्पुन बाबा का घूरा साफ होइ जाए। अब ई का करत हो तू? अरे यार, कहे हो अपने नैया झारो, उहे झारी था ना। अरे यार, हम नैया झारे के कहे हैं तुसे? और का कहे हो? हम कहे हैं कि एका सफावो, ईंटा लगावे के है। अच्छा, ये का? हाँ। तो ऐसन बताओ ना। अरे तो बगलिया जा ना, मार दे बाबा, खच्ची से कट जाई ना। आया, अब बनिया निया रह जाई। अच्छा तू जाओ ना, ये साफ होइ गया है, हमें का करी थे, जाओ चला जाओ मालिक के लगा, अब कह दो कुछ दे दे धरे के नैया। ये तो झुआरा झंडी और तबाह करे है। चला जाओ मालिक से कह दो नैया होइ गया साफ, अब लाओ कुछ धरो वहाँ। ठीक है। हाँ, जल्दी आओ ना, हमें का करी थे, जाओ। ठीक है, जाओ। अरे मिस्त्री, कुछ जान पायो? का भाई? ई जमीनिया मर्द विभाजित है। विभाजित का? अरे यार, मतलब विवादित है, विवादित। विवादित? हाँ। तो वैसे हम का करे है? का भाई, लायो जोन कहे रहेन? हाँ, लायन, का? का दीनी? गमकसीन दीनी, कहीं नहीं हम डाल लिहो। कीड़ा उड़ा ना लागे, नहीं। अरे यार, तू कम गमकसीन कहे रहेन? और का? नैया के शुभ करके 551 रुपया लेके आके चाहिए तू है। तो हम उनसे कहन कि दई दो नैया में डाले कत्ती, तो वहाँ गमकसीन दीनी। लियो भाई। इटवा महिया उनके टाड़ा वाड़ा ना लागे। अपने अपने होशियारी में सब रहत है। चलो ठीक है, चलो देखा जाए। लाओ तो काम करा जाओ का। का हो तोहरे अभी तक का करत हो यार? कुछ नहीं मालिक, बस हो जात है। अरे विवादित जमीन हुए। ई का हो? रिश्तेदारी में हो का? का भाई? ई दुई दुई ईटा का लावत हो? पैसा नहीं चाही? नहीं चाही, काहे नहीं? चाही काहे नहीं? पाँच पाँच ईटा लेके आ, चल भाग, भाग। मजूरी करे आओ कि आप मालिक ही दिखाओ। मालिक ओकर बवासीर पिरात है। बवासीर पिरात हो तो काम पे ना आवे। अरे, उ तो बात सही है। चलो, पाँच ठो लइके आयो, नहीं मार देब, हाई मारबो। टाइम पास खाली के जल्दी करो यार, विवादित जमीन है, कहूँ आई गए ना, तो बवाल होई जी। तो कही थी का? कि मने कैसन बवाल होई जी, गोली ओली चली का? ना ही, गोली वोली नहीं चली। कही तो मालिक की नैया साफ होइ गए तो कुछ दियो, धराई का लागत है। अरे तो गमकसीन ना ला रहे हो का हो? अरे मालिक, उ मने निये भराई थन। तो? गमकसीन के जरूरत नाई है। है जरूरत, लेटरिन बनत है बहू, कहूँ कीड़ा उड़ा लाग जाए, बहराई गए तो तू काम आई तो निये के साइज करे के लागत है, 551 रुपया दियो। 551 रुपया, ऐसा लागत है महल बनवाई थे, लेटरिन बनवाई थे। आई तो का बा लेटरिन बनवाओ? तो बनाओ, बाद में मिल जाई। हाँ। हाँ। तो जल्दी जल्दी करो। मालिक, काहे? का? सैतिया वैतिया करो ई, देखो। तुहें बहुत जल्दी है साइज के, हैं? और कई ईटा लेके आ हो? पाँच ईटा है। पाँच है? तब को? कहाँ से पकड़ लाए मर्दे का? जा, हम का जानी, नहीं ऐसा लगता बीड़ी कारखाना में मजदूर। वो जाते एक एक बीड़ी उठाई के और करते तो बढ़िया रहा। चलो ठीक है, काम जल्दी जल्दी करो। जल्दी जल्दी करो, हम आई थे अब। जाओ तू ईंटा ढो, हम यहाँ के कमवा देखी थे, जाओ। ठीक। बेफालतू में हियाँ चला आवत हो, मूड खराब कर रहा था। हाँ? अरे यार, एक तो गड़बड़ाए गए यार। का भाई? अरे हम झोरा दूसर उठा लेन यार। तो? ए महान कन्नी वसूली कुछ है नहीं है। एक काम करबे? का? चला जा, ले आओ ना। देखो भैया, हम थक गए ईंटा ढोत ढोत। हाँ। और अंकित से कह दो ले आवे। हम थक गए, ठीक है? चला जाइयो। चला काहे नहीं जाई? अच्छा ठीक है, तू जा ईंटवा ढो, हम भेजी तो है कहीं। कहो अंकित। ए अंकित, अंकित हो। हाँ। ऐसन करे, आ जा, कन्नी ले आओ तो। आई चला जा यार, ले आओ यार। अच्छा ठीक है, जाइत हन। हाँ, चला जा। तो फिर दू ईंटा लेके जावत है बहू। का भाई? तू जैसे कमवा करत हो ना, तू सजवक जब अइबो तो पैसो वैसे दे दियब हम बढ़िया से। 300 रुपया फो, 150 रुपया मिली। ऐसा ना है मालिक, ऐसा ना करियो। ऐसा नहीं तो हम देखिए तोहार। हे, जल्दी जल्दी करो। जल्दी करी तो कन्नी भुलाइ गए ना, तो गए लावे। कवन मेर मिस्त्री हो यार? अरे झोरा एक ही मेर कइ रहा हुआ निरमा वाली, तो हम यही उठा लाए। झोरा छाप हो तब्बे। हाँ, तो वही कही सर। आवे दो, कन्नी आवत है तो बस करी। जल्दी जल्दी ला ईंटवा, फिर दुई ठो लाए। मालिक बहुत गरू ईंटवा बहुत गरू है, वो संझक पता चली। बिना लड़कन के काम नाई होत है तोहार। अरे, ई का ले आयो तू? कन्नी तू कहे रहे ले आओ, तो कन्नी ले आ हन। अरे, नाई आवत रहा, कहे हम पैदल चलब, तो हम कहे नाई, तो कहा कन्नी लेके जाबे, तो कन्नी लेके आयन। अरे यार, एकदम तू उल्लू है का? काहे? अरे मर्दे सामी, कन्नी नहीं जानत हो तू, कैसे कमवा हम करी था? बा यार, तो हमसे कहो कन्नी, तो हम कन्नी ले आयन। जा यार, जोड़ाई करे वाला कन्नी लावे क है, तू हूँ जा। अरे भाग, जा, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। हाँ, तो एकदम लंठा है। का है? का करे, ओकर लड़कवा उठाए लाए रहे तू। लड़कवा उठाए लाओ, कहो कन्नी ले आओ। चलो, वो मसाला बनाओ, मसाला की तैयारी करो। कही थन मिस्त्री की खड़ा लाई कि ना हो, तुम्हें गोल्डिया मंगाई ली, अब कहाँ पिसबो? यार, सही तो एकदम लंठा है का? अरे, हम जोड़ाई करे वाला मसाला की बात करी था, सिरमिट बालू का है। अच्छा। हाँ, जाओ तू मसाला बनाओ, बताई, जाओ फटाक से भागो। हम कही पनीर के व्यवस्था करब। जा भागो। जल्दी जल्दी करो, कहूँ आई गए मलिकवा ना तो फिर बोली। आ यार, मलिकवा का बोली? बड़ा खड़ूस है मर्दे वो। ना मिस्त्री, बहुत खड़ूस है। आए हट बुआ गवा से, ईटा लाओ। और लाओ, और लाओ। अरे एकदम लंठे का तै। का भाई? आइडियन हम जोड़ के क्लियर करे रहनु, वही ईंटवा उठा के धई दे हम मत। तो ईंटवा ना तो का करी? तो दूसर ना लाई पाओ था। हमर रुआ क्या होगा तो कोई ऐसा नहीं। क्या लेके आ फटाक से? एकदम यार, एकदम अल्हड़ा है ई हो। ई कुल जोड़ के क्लियर करे रहे हम, उजार दे। लागत है हमार लेटरिन बनी वनी नहीं लाग। का भाई? तोहरन के नौटंकी तब हम देखी थे। कौन नौटंकी? मने ई का भवा, अभी पूरा दिन बीत गए। अरे तो कमवा तो चलते है। विवादित जमीन है, पांच खून ले चुका है, छठवें नंबर है, लागत तोहरे जाई। अरे तो अगर हमार जाई तो सात शुभ होता, तुहूँ जाबो वही में। ऐसे कैसे जाबे? हाँ। अंकितवा कहाँ गए? अरे वो गए मसाला बनावे। कैसन मसाला? अरे सिरमिट बालू। अरे जब सिरमिट बालू हम लइबे नहीं करब तो मसाला कैसन? अरे तो भेजे हैं का मसाला बनावे, मसाला बनावे तो गए। बढ़िया बना के ले आई। काहे? हम गारा घोरवाए हन माटी का, माटी जोड़ी जाई। यही तो कमवा नहीं तोहार जल्दी हुअत है। अब एक घंटा गारे में लगावो। अब वो गा है, पता नहीं कब आई। अच्छा ठीक है, चलो तू और का। कहाँ हम चली? अब का हुआ? ए, ला जल्दी जल्दी। मसाला बताओ, सिरमिट बालू है ना मसाला? तो मिस्त्री बढ़िया है। देखत हो? मिस्त्री हुआ, देखे हो कहूँ जोड़त नहीं? हम नहीं देते। बताओ, दिन भर बीत गए यार, यह काम हुआ। ई गौवा में कैसन पुलिस आए रहे? आए रहे कि? हाँ। आ हैं? हाँ, पुलिस आए रहे गौवा में यहाँ। ए, मिस्त्री कहाँ गए यार? पता नहीं, कहूँ भाग तो नहीं गए, का लागत है? जमीन मैटर तो ना है? हमहू के लागत है कि जमीन चलो, भाग मैटर है। चलो।